बाबा, ई सिगरेटे पियत रहबा कौनो, अरे दूध बयार कतो भेजा कौनो न कौनो के चढ़ा बढ़े आवे जल्दी, नहीं इस तरह कैसे काम चली? चेला आज कौनो दिखात नहीं है। ऐसे कैसे दिखाइए? तू सिगरेटे पिए मस्त आ, सुबह से एक डिब्बी सिगरेट तो चुकाई दे है। सिगरेट पी तब तो मजा आवत है। हाँ, तो जल्दी बयार वाला भेजा कौनो के अंदर, कौनो आवे अभी। दे दे, पूरी बीमारी है भाई। देते यार। हाँ, चला। चमर दुखी बयार आवत है लौट के। और एमा कुछ पढ़ वढ़ ले, पढ़त हुआ तो। पढ़ाई चलते हैं। बता, बता। चला मालिक महाराज, आवा। ठीक है। कौनो भेजा का खियावे। चेला। हाँ बाबा। मंत्र लगा दे ही। लगा दे यार। चमर दुखी बयार आवत है। आवत है, चलो। आवत है। अरे तो आवे तो बाबा, प्याज मजा। हाँ तो ये चेला। हाँ बाबा। ये पेड़े पर रहन, ये चिरकुटवा नहीं, अरे बटोरे रहन। बटोरे रहन बाबा? हमका लगा तो करे वो लग गए। लग गए? तो देख दाख के कहीं सही करा बाबा। कहीं बाबा सही देख ला, सही कह दे, बहुत मारत घरो भरे। अरे हम चबाई ले। का चबा लेबे? लाई। लाई चबा लेबे तो? हाँ। काई भुंजवा हमका सबको समझे का यहाँ? हमका सबके भुंजवा समझ में आवता है। अब देखत तो है बाबा, तोरे सामने कहा था, यहाँ बस जानो भरसार जलत या लाई सब है। चला मालिक महाराज, कहाँ से आवत है? चला महाराज, आवा। चमर दुखी बयार आई जाता है। कहाँ गया बाबा? हाँ। हाँ, हाँ। वही थी बटोरे हाथ में। लेकिन हाँ। बाबा ही तो कबो जाते ही नहीं रहनो अभी। जा रहा नहीं, पर ध्यान नहीं है। तो वही भूतवा लग रहा हो ये तो। पूरा बाजी बन देखा, चला आवा। चेला। बाबा ही कहता है कि पूछी कहाँ से आई सी? पूछते हैं। कहाँ से आए थे, बता दो। बागेश्वर बाबा से। बागेश्वर बाबा से आए हैं? तो बागेश्वर बाबा से बतावत है। अरे घुमावत है ना, चमर दोखी रात नहीं, बामन लीला लाइक चला। हाँ। हाँ। नहीं देखते बाबा का हटावता है यार, बहुत एक हटावत है। घरा भरे परेशान करत घरा बाबा ना। ही, आऊ का। बहुत मारत है। नान नान गदेले के मारत बहुत। अबे हम घर वाले का चबाई जाऊ। का चबा जाऊ बेटे? लाई। ई लाई मांगत है बाबा, जानो। लाई मांगत है? हाँ, एक गुल्लिये खा दिखा। गुल्लिये खाते नहीं। बाबा, ये भरसरियत नहीं चली है, लाई मांगत हुआ है। गुल्लैया खवा दीन जाएगा। तो आज तो रामपुर के बाजार ही है, हुआँ के जाइए भाई, एक गुल्लैया लावे। गुल्लैया ना मिली तुका। गुल्लैया ना मिली। भैया, वा हियाँ से। चला, बाबा। चला, कबूल बताई। एक डील खाली करावा बाबा, कैसो खाली करावा। बाबा के बयार हुल हाल दे जहाँ जाए कोई। एके बार एके उतार के एके ऊपर डाल देते हैं। डाल दी का? हाँ, यही के ऊपर डाल दे। डाल दी, बीमारी पड़ गई वहीं। हाँ, बीमारिया तुरंत एमू, एमू तुरंत, समू कह दे। तुरंत भेज दे। तुरंत, तुरंत, तुरंत। बाबा। कहाँ से आए थे बता? सोहनी के भीटा से। सोहनी के भीटा से आए? हाँ। हुआँ कहाँ गए रहे तो? हुआँ गए रहे चड्ढी बटोरे। चड्ढी बटोरे गए रहे? बाबा ही तो कहा था आज सोहनी भीटा से आवे चड्ढी बटोरे गई। तुम्हार देखी गया रहत ना तो ई बामन भैया से चिरकुट बटोरे रहन ना, उ चड्ढिया उड़ात रही, सब ओमा बहावा जात। बहावा जात रहा। हाँ साहब। तो बाबा फिर देखा का देखा ठिकाने लगावा है कि जल्दी से। अरे भाई करवा के लगा दे। हाँ, लगा दे के भेज भाई। दिया। भेज दे सारी। जाबे कि ना जाबे, बोल। चला जा। कहाँ जाबे? जाबे? कहाँ जाबे? सोहनी के भीतर जाब। सोहनी के भीतर जाबे ना? हाँ। हुआँ का है? हुआँ का है? वो हमारा अड्डा है। ये है हुआँ तो है। के अड्डा है, कहा था। अच्छा बाबा। गा बाबा। चला गा? चला। हम तो नहीं देखे बाबा, कैसे गा, कौनी? कौनी जात है? अरे हम तो देखबे नहीं भे कौनी भेजा को। दिखावे नहीं भे कौनी गा। तो चेला के था के यहाँ तू? का बाबा तू बहियाए है कि अबे के अंदर तो नहीं है, हमका तो नहीं दिखान जात हो का? दिखाई ना उ तो का। दिखाई ना? नहीं। चला गा ना? चला गा। तनी देख लीजिए, आजमा ली। आजमा ले। गए भूत तोरे कि नहीं गए? चला गए। कहाँ गए? भाग रहा ऊपर के साइड। गए कि नहीं गए? हाँ। ये बताओ, सही में गए कि नहीं गए? हाँ। हाँ? हाँ। कहाँ गया है? सोनी भीटा पे चली गया सारी। सोनी भीटा तो सारे हुआँ जात ही लड़की लड़का मैच खेले। कोई खान में चली गया। जाई कि ना जाई, कहाँ से आई, बताओ जल्दी जल्दी। अबे बाबा की लागत है कुछ कुछ है। अरे वो झनक रही है भैया। झनक ये है? हाँ। रुक गया। तोरे आराम मिला? हाँ। चेक कर लिया कायदे से। मरबे अरबे ना? नहीं। अच्छा, ये बताओ, के मारत रहन हमका तब है? हमका का पता? तू नहीं जानते? नहीं। बाबा, इनका बताया था, का का बे लागी थी यहाँ पे, आवे को है ना क्या? एमा लागी अंडा। और? मुर्गा का है। मुर्गा के अंडे लागी। हाँ। मुर्गा अंडा दे। मुर्गा अंडा नहीं जनते नहीं का, मुर्गा अंडा नहीं? अहो दे लाग होई तोरे। मुर्गा अंडा। और चूहा लागी। चूहो लागत? हाँ। ओके खाई। चूहा का होई बाबा? चूहा के बल लागी, बल। हाँ। तब जाई। अच्छा बाबा, कौने दिन आवे के पड़ी अब? आवे के पड़ी, हम बताउब ना वही। तो बताए दे बाबा, नहीं तो फिर। हाँ, सुना, बतावत ही का का लागी यार। हाँ। झकरकंद के कुल्ला लागी। हाँ। जाने झकरकंद कुल्ला का? ई झकरकंद का वा, इहे नहीं जाने। छेउना के अंडा लागी। ई झकरकंद? हाँ, ई झकरकंद के कुल्ला कहा थी। अच्छा, अच्छा। और नकर फकीरे के। ई का नकर फकीर? मतलब समझता? नहीं। हाँ? ये बरत पूछत है। अरे मुर्गी के जौन बीच खोपड़ी होत है, ऊ लागी। घेचिया हुआ है? हाँ, वही घेचिया, एका कहा थी। अच्छा, नगर फंगी? हाँ, नगर फंगी। और गोहटा लागी दू ठिया। वो कहाँ मिली बाबा? अरे देखा, कतो बिली सिली में होई, कतो आजकल हुआँ बगिया में लुपरुआ के। लुपरुआ के जानत है? नहीं बाबा, ये हमें अब नाम ही सुने आज। ये तो है सबके इलाका में पर, बाबा, हमरे इलाका में परबे नहीं करत है। अरे लुपरुआ है बसंत राय बगलिया, वही गोहटा के इलाका है, हुआँ दू ठे गोहटा लेके आया। बाबा, दाहिने परत कि बाएं? ना दाहिने ना बाएं, पीछे परत। पीछे? अच्छा। और दुई बोतल घोड़ा वाला ऊ लेते हैं, समझ्या? नहीं बाबा, ये घोड़ा के दुई बोतल का हुआ? अरे महुआ वाली दारू है। ये घोड़ा वाला था? अरे घोड़ा वाला कहा जात हो? अच्छा। ओका लेते हैं। हाँ। और प्रसाद में का लेके उबा? बतावा बाबा, का लाऊ? मूसर चंदी के जड़। मूसर चंदी के जड़ कहाँ मिली बाबा? भूत भाग गया है सारे की, भूत अबे खियात है। भूत बन के रहा है। ये कौने कटी मिली बाबा, बतावा तो। ये आटे जानते का? हाँ। लड्डुआ ही जो मिला थे यार। अच्छा, ये तो हमरे हियाँ मोदी के हियाँ मिल जाई हलाई में। मिल जाई ना? हाँ। कहाँ से आवा है कौने गाँव से तू यार, ये सब समझ ही नहीं पाता है। अरे बाबा, हम बहुत दूर से आए, हुल्लकपुरवा। हुल्लकपुरवा? नहीं, हुल्लकपुरवा नहीं, हुल्लर के पुरवा कहा थी का। अच्छा, वो है, वो है बाबा। हाँ। और सुना, का लावे कहा तू का? हाँ। बस निकाला का है। अच्छा, ओका भेजबे? वही में बांध के भेजा जाई। अच्छा बाबा। इतना सिस्टम करके आया। ठीक है। आवे वाले न, पूर्णमासी का। अच्छा। हाँ? कौने दिन होगा? कौने दिन होगा? कौने दिन एक बताओ बे? पूर्णमासी का। बाबा इनका बतावत ही पता नहीं कहाँ से आवा। उल्टा, उल्टा बतावत हा। अच्छा, उल्टा बता दे। अब देख ले बाबा, ता चेला है, इतना बताइए तो हम कई तरह अब लेके उल्टा सीधा सामान बता रहे हैं। कौन दिन बताया बाबा? पुण्यवासी का। पुण्यवासी का आवेगा, पुण्यवासी तू का। हाँ, तो ये तरह बतावल चाहे। अब बाबा देखा था। और जौने महीना में 32 तारीख होए, वही दिन पुण्यवासी परी। ठीक बाबा। लेके चला है। ठीक सब है। सारी व्यवस्था। हाँ। और के साथे उल्लू पुल्लू ना भूले। ठीक है, ठीक बाबा। अब उल्लू पुल्लू जानत है? नहीं बाबा, उल्लू अरे लवांग कपूर। अच्छा, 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 अच्छा। लवांगो कपूर लेके आवे का तुका। हाँ। हाँ। तो चली बाबा फिर। चला। चल दे बाबा। अरे दक्षिणवा छिनवा दे के जाबा। दक्षिणा दे के जाबा, ऐसे नहीं, मैं फिर लौट गया अभी। दक्षिणवा कत्ता दी बाबा? नहीं, नहीं, 5100 रुपया, ज्यादा ना चाहिए। बस? 5100 ना हो बाबा तो? 51 रुपया दे दे। बस? बाबा क्वार्टर के जुगाड़ लिया भाई। बाबा क्वार्टर पिया थे का? अरे बाबा अमृत पिया थे, अमृत कहा थे बाबा, अमृत। कहाँ मिला था बाबा, ये सब हम जानबे नहीं करत। ले बाबा, यही है हमरे पास बस, और नहीं है बाबा। बाबा देख ले, मिल जाई महुआ वाली ना? 2000 आएगा ये। 500 है बाबा, 500। महुआ वाली मिल जाई ना? अपनी बात फिर आई, फिर आई ना, सुनाओ, दिखाओ। ठीक है, आज है पूर्णमासी का, मतलब महीना के 32 तारीख का अपन मासी आई जौन की। ठीक। वही दिन लग चलाया सारा सिस्टम। ठीक, ठीक। नहीं तू जानता, वापस चलाए फिर बाद में ना कहा। ठीक बाबा। जा। चल दे बाबा। जा। हाथ नीचे ना। हाँ। ई 50 रुपये में कुछ जनाई ना बाबा। हाँ, खा जा। ई 50 रुपये में तुको ही महुआ वाली मिल जाई। जा, चला जा ही हलई में। अरे जौन तोरे हलई से किनारे पहुँचा कहती जौन गया है राजपुर वाली रोडिया, जौन एक ठी मकनवा नवा नवा बना है। हाँ, हाँ, हाँ। जहाँ एक दिन तू झूलत रहा पिए के बाद, सोचा झूलना झूलत रहे हम। तो वही ठी मिली, जाया लइ लिहा संझा के, फिर झूले आज हुई। फिर झूला बा। चली फिर। दबा के फिर आए, फिर फंसाओ। चला जाए? हाँ। आवा चली, फिर कौनो मुर्गा सुर्गा।